देखत हो भैया, बाबू, बहिनी लोग, हम छठ पूजा का व्रत उपवास बाटी और पूरा खाना पीना अकेले बनाए के रख डारे, हम केउ नजर नाई आवत बाटे। इहे होत है, घर में काम काज अगर जो पड़ जाए ना, तो केउ किनारे नाई आवत है, सब अपना ही अपना ही बाज रहत है। अंगना में कोसिया भराइला, कलसा सजाइला हो, अरी अरी उखिया पे दियवा जलाइला, छठ मनाइला हो। का भाभी, बड़ा नीक गाना वाना गाई दिहू। छठ पूजा हो आज और भूखी बाटिउ तू, तबो खाना पीना बनावत बाटिउ बैठ के। अरे बुलाए लेवो तू छोटकी भाभी कहिया, मझिलकी भाभी कहिया, वही लोग थोड़े कहिया हेल्प करवा देती, बनाई बनवा देती ना। अरे भागो भला बहिनी, तुहू जवन कहत बाटे, उन्हन ताके वाली हुए? उन्हन ताके वाली नहीं हुए, अपने में हियाँ लाग बा गई, सबर तो हियाँ पहले कि हाँ हम सबर ली, फिर ओकरे बाद कौनो काम। मरे आज खाना पीना बनवा देती, भूखी बाटी, हम पियासी बाटी, एकदम से ना देखत बाटे, मरित बाई जूझित बा अकेले, लेकिन तनिको भर उन्हन कहिया दया दृष्टि नहीं आवत बाटे कि हाँ चली कुछ कराइन ले। अब बताओ, अम्मा गए बाटी हुआ, दौरी औरी सजावत बाटे, सातो मेर के फल चाहत बाटे, कुल चीज एकदम से ना करत धरत बाटी। अब एमे लाग बाज बाटी नहीं नाच बाटे, ये का खैया बहिनी, का बताओ तुही तो। अच्छा तो चलो छोड़ो जिज्जी, एक गीत और कौनो सुनाओ अवधी मइहाँ, जवन बढ़िया प्यारा गीत हुआ, एकदम से ना याद करे हुआ, वह सुनाओ थोड़े के, अब कमवा जल्दी बल्दी हो जाए। अब सब्जी तो सूखी सब्जी तो खाली खाल बनावे के बाटे, अब काट दी बाटन गोभी आलू या, और फटाक से छौंक दियो, हो ही जाई। और हर गोझिया, खीर, रसगुल्ला, पूड़ी, पनीर कुल बनके तैयार बाटे, पुलाव चढ़ावे के बाटे, पुलाव अब बनाए उठी। करे पतोहिया, तोका सुबह में हम कह रहे हैं कि खाना पीना बनावे के चक्कर में ना बाजू। दो दो तीन तीन जनी बाटी सब्जी खाना पीना बनाई है नहीं है। और सुबह में से दौरी हम सजाए बाटे, वहाँ आके देख नहीं पाए निहार की ओर हम। और तू खाना मेरी बाटी, कहाँ बाटी? ललकी दखनैया कहाँ बाटी? आय? और कुल कुमली कहाँ बाटी? उन्हन कुल नहीं बनाए पावत बाटी। तू भेड़ी बाटी, भूखी प्यासी बाटी। अब जाबू सजावा कहिया ना, वहीं लबराबू। समझ गई बाटे? नहीं चलो चुप मार के उठ के आराम कर ले थोड़ी देर। अरे अम्मा, तो तुही बताओ का करी? केउ खाना बनावे किनारे नहीं आवत बाटे। अगर जब नात बाजे हैं तो का खइहैं? उनके समझ में का उठा के रख दिया? अगर कुछ बनाए चुनाए नहीं रहबे तो का खइहैं वही लोग? अरे पानी दाना पिए कहिया कुछ चाही? आय? तुही तो बताओ तो का करी हम? अगर जो केउ आइन जातिन बनावे तो हम ना बनौतन। ये देखो बच्ची भिड़ी बाटी जब से हम बनावे लग बाटन तब ऐसा ना। अब आलू प्याज काट दिए, सब्जी बनाए उठे, पुलाव बनाए बाटे, ओका बनाए उठे, काम खत्म हो गए। अरे ए हमार बहिनी, जनती नाई बच्ची तू, छठ पूजा के व्रत इतना कठिन व्रत हुअत है कि तुमसे का बताई हम। ये में अगर जो तनिको भर भूल चूक गलती होई गए, तुरंते ओकर सजा तो तुरंत वहीं पाई जाबू दरिये। ई ना सोचियो कि हाँ हमसे गलती होई गए तो हम पाप के भोगीदार होई गए। छठ पूजा के व्रत ऐसा हुअत है कि ओकर तू सजा तुरंत पाइबू, तुरंत। अरे तो अम्मा, अब तुही बताओ का करी हम? छोड़ दी हो कुल, ऐसे ना बनाई चुनाई, राय दी पढ़ाई से, नाच बाजे आवे, देखा तो खाए की काओ, खाए के मिली काओ, पिए के मिली। हाँ, यही बदे सोच के यहाँ कुल हम बनावे लागे ना, बताओ का करी? अरे तो उन्हन दोनों कहाँ गए बाटी? उन्हन दोनों के बुलाई लियो, बैठाई दियो कि बनावे चुनावे। कौनो जरूरी बाटे कि तुही बनाओ बैठ गई? अरे भूखी पियासी बाटी, चल के आराम कर लो थोड़े कहिया, अब संझा कहिया खड़ा हो पड़ी नदी मइहाँ टोकरी लेके, हैं? कुछ नहीं सोचू, ई कुल तनी सोच लिया करो कि हाँ, बताओ तो। अरे अम्मा, अब तुही बताओ, सुबह में वे लोग के कहे बाटे कि छोटकी रे, मझिलकी रे, बनावे बाटे खाना पीना और चल मिलके बनवाए उनवाए ले, तो उन्हें जल्दी हो जाए और हम थोड़ी देर आराम आराम कर ली। तो कही, "हाँ, हाँ, जिज्जी, चलो, आवते बाटी।" तो तब से वहीं तक दिखाई नहीं पड़ी, हम कहन का बनावे जाई, कौनो काम में लगे हुई हैं। अरे हाँ, हाँ, वो भौजी लोग कितना काम में लगी बाटी, हम देखित बाटे। अगर जो हमरे बहन के बिटिया ना होता ना, तो घर के कौनो काम ना है पौते। देखित बाटे, सुबह से ना देखे नहीं वे लोग कहीं हम कहाँ बाटी, हम तो जानी तोरे लगे खाना वाना बनवावत हई हैं। जान पाई बाटे, नहीं तो घरे कौनो काम बताई देतन कि कैली है। अब हमरे बहन के बिटिया आई के बाटे, वो पूरा घर द्वारा मोहारा एकदम बहार डारी से लीप डारी से बाटे, एकदम चिक्कन कर डारे बाटी। और ये दोनों जनी पता नहीं कहाँ कहाँ फिरार बाटी। अरे ए अम्मा, तू जान नहीं पाई बाटे, वो दोनों का दोनों जनी सुबह में गए बाटी ब्यूटी पार्लर, कहत बाटी हमें आईब्रो सेट करवावे बाटे, हमें लाली लिपस्टिक कुल खरीदे बाटे, हमार कुल घटा वाटा वरान बाटे, तो वह कुल खरीदे गए बाटी वो लोग। हम कहे, "अरे ना जाओ आज, अब दोपहर वाले चले जाओ, पहले खाना वाना बनवा क्लियर करवा दियो, फिर ओकरे बाद जाओ।" कहा, "अरे दोपहर वाले जाए का होई, सजवा कहिया अपन नहीं है, नदिया पहिया टोकरी ओकरी लेके छठ व्रत कहिया एकदम पूजा करे, तो हम का कर दोपहर में कहिया जाए, कहिया लेट हो जाई, एक ना तो सुबह में उठ के गई बाटे वही लोग।" बताओ भौजी लोग कहिया, एको चक्कर हमसे पूछब जरूरी नहीं समझी। आवे जब बोला के बताई बाटे, हुरमतिया बिगाड़ दे लोग का, भौजी लोग का, जौन बहुत मन बढ़ा जात बाटे ना, बताई बाटे। ये देखत बाटी, बड़की पतुआ भूखी बाटे, छठ पूजा कहिया, और ये लोग फुरार बाटी, बाजार घूमत बाटी, घूम बाजार बताई थे नब्बे हम। तो तोरो दोनों जनी सुबह में बन ठन के कौनी ओर गए रहे हो, कहाँ चली गए रहे हो? तुम्हें एका नहीं पता रहा, घर में काम काज बाटे, कमो को जो करावे के चाही। मने बताओ, सुबह से ना मोटकी अकेले खाना बनावे में भिड़ी बाटे और भूखी प्यासी बाटे, ओकर ऊपर का बीतत होई? मने वहू का थोड़े आराम करे के चाही कि नहीं आराम करे के चाही? तोहरे दू जनी का सोचे गई रहे बाजारे? एका नहीं सोच सकत रही हो कि हम लोग कराई ले कुछ काम काज, थोड़े कहीं कम हो जाए कमवा। देख लियो, तोहरे दुनो जनी के हम बताइत बाटेन, हमरे घर में यही मेर नाहीं चली। जौन मेर तोहरे सब फिरार होई के घूमत हो ना, यही मेर हमरे घर में नाहीं चली। बहुत तोहरे सब के मन बढ़ गया बाटे। अब नाहीं जाना चाहित बाटे कि तोहरे सब यहर गए बाटू, वहर गए बाटू, कौनी ओर। अगर जो कुछ घटत बाटे तो हमसे बताओ, जान पाई बाटे, निरहू की दादा से बताओ, उनसे बताओ। लेकिन तू अपने मन से अगर जो कहूँ चली गई घूमे टहरे, तो फिर जान लियो हमसे बुरा केउ होई नाहीं। अब आज छठ पूजा होई, लेकिन तो कुछ कही तो नाहीं बाटे, कुछ बोली तो नाहीं बाटे तोहरे लोग कहिया, नाहीं बताई तब कि घूमे टहरब का होत है। मने बताओ हो लियो, ये लोग का इतना मन बढ़ गया बाटे कि बताइबो जरूरी नाहीं समझी कि अम्मा हो जाइत बाटे, यह काम बाटे, फलाना कामे खातिर जाइत बा बजारे, और ये लोग चुपचाप मार के निकल गई। हम तो जानी कौनो घमा में, घरा में काम वाम करत हुइहैं, लेकिन तो ये लोग के पता लग हइये नाहीं बाटी। और मोटकी बेचारी देखो, वो भूखी पियासी बाटे एकदम से ना, और खाना पीना सुबह से ना पूरा बनाए के रख डाली, खाली खा लब सब्जी और पुलाव बनावे के बचा बाटे। तोहरे लोग काव करबू, कौन काम करबू आए? हम समझ नाहीं पाई बा तोहरे लोग कहिया काव चाहत बाटी, काव करा चाहत बाटी आए? अरे अम्मा हो, फोकटे में नाहीं घूमे गए रहन खाली खाल सत्तियार महिया। गए रहन सजावे उजावे वाला सामान लावे कि हाँ, घर दुआरवा थोड़े के सजाए उठी, अब अच्छा लागे देखे कहिया, तो वह लावे गए रहन। और एका सोचो कि हम फोकटे में घूमे गए रहन, तो फोकटे में घूमे नाहीं गए रहन। हाँ, थोड़े कहिया लाली लिपस्टिक घटा रहा, तो कहनो हो थोड़े का ले ली वैसे, आईब्रो आईब्रो सेट करवा लिया ना, और कोनो वैसन काम नाहीं रहा वहाँ। अरे बुजुर्ग लोग, सीधे कहते ना, काव सजावे वाला सामान के बहाना बनावत बाटे, आईब्रो सेट करवावे रहा, और सजावे वाला सामान में ले रहता है ना, तो निरहू से ना कह दे होते, मोटरसाइकिलिया लेके जाके 5 मिनट में लेके चला आए होते। अब तोरे लोग के टहरल्ला मारे के रहा, घुमक्का मारे के रहा, तो चल दियो कि हाँ, घर काम काज ना करे के पड़ा हमें। अरे तो अम्मा तुमसे बताए दीत बाटन, लड़िका दखिनहा आज तक के ना घर के कौनो काम से ना पीछे नहीं हटी बाटी। इतना बड़ा अकलन के ना लगाओ। अब मान लियो भूल चूक से ना हमें सब चली गए कि जाई मार्केट में थोड़े के आई, तो हमें कवन ही हमें सब पहाड़ तोड़ दिया बाटे। अरे गलती हो गई, भूल चूक हो गई, आज त्योहार का दिन बाटे, अब ना रहा जो गुस्सा होत ना, अब जौन गुस्सा है कोई तो दूसरे रोज गुस्सा है, कोनो गलती कर दे फिर हमें समय। अरे अम्मा, रहाई दे, छोड़ दे, हटाओ, का का फोकट के बोलत बाटू, कौनो मतलब ना निकली बोल चले, ठीक बा? और गन्ना काट के ना आया बाटे, कहियो दू जनी से जाके गन्ना काट लौती, अपन हियर कहिया बढ़िया छरहर गन्ना काट के लाइए, लंबा, ठीक ठाक, दाग धब्बा ना लाग रहा है, काट लाए बढ़िया से ना। तो अच्छा काम करो दोनों जनी, जाए के कौनो बढ़िया नीक गन्ना काट के लेके आयो, चाहे गन्ना काटे बीचे में हल जाए पड़े, लेकिन बीचे में हल जायो और ठीक ठाक गन्ना लेके आयो काट कहिया। अगर जो बेकार गन्ना आएगा तो फिर जान लो वही गन्ना से ना गन्नी आई तोहरे लोग कहिया। हम बहुत मूड खराब होई गया बाटे, मने सुबह से इतना काम पड़ा बाटे, ये तो हमरे बहन के बिटिया आए रही, पूरा काम निपटा रही बाटे, नहीं तो वैसे पूरा घर दुआर गन्हान रहता, जौन नात बात होते देखते कहते बताओ, कितना लीचड़ी आदमी है कुल मिले। अरे अम्मा, वो घन घटा वाले पहुना आए बाटे कि नहीं आए बाटे? वही मन के लगा हम सुबह में फोन किया ना कि आई जाए 11-12 बजे तक के, लेकिन अबहीं तक दिखाई नहीं पड़ी हुए। बताओ, यही मेर का होत बाटे भला भाई? अरे भौजी लोग सब आवत बाटे, सब पहुँचते बाटे, आधा एक घंटा में यहाँ सब जने घरे दुआर एकदम मेला लाग जाए, जान पाई बाटे। जाओ तोर से फटाक से लेके आओ, पनियो तनियो पियावे कहिया सब जने आदमी चाही, नहीं पानी वानी पियावे वाला केहू नहीं रही तो के पियावे जाई? हम यहाँ काम में बाजी रहन बाटे, और वहार मोटका खाना बनावत बाटी, वहार बहिनी बच्ची बैठी बाटी, देखत बाटी, कुल करत बाटी, के करे वाला बाटे आखिरकार? जाओ फटाक से लेके आओ काट कहिया तोरे सब। अरे तो अम्मा कलुआ कहाँ गया बाटे? कलुआ देखात नहीं बाटे, मने पानी वानी पियावे के उ नहीं बाटे, उ नहीं पिया सकत बाटे। हमरे समय गन्ना काट के तो हमरे से पियावा जाई, मने हमरो लोग के तैयार वार होत बाटे, घर के और भीतर के कोनो काम नहीं होई। अरे मर्दी मर्दा बाटे घर के दुआरे, तो पानी पियावे, आ हमरे सब बाहर चल के पानी पियाई सबका। अरे ए बहिनी ना पियाई पानी, केहू नहीं कहत बाटे तू पानी पियाओ, जोर जबरदस्ती नहीं करत बाटे केहू। जाए पहले गन्ना काट लो, फिर ओकरे बाद कोनो काम काज बताई बाटे नहीं कई लोग का कह लियो, ना पियाई पानी तू। अरे तो मोटका जिज्जी जाइत बाटन काटे गन्ना, काहे इतना गुस्सात बाटे, इतना आग बबूला होई के बोलत बाटे? कौन ऐसन गलती हमरे लोग कइ दिया बाटन? खाली कल मार्केट में चला गवा रहा, तब से देखी बाटे सब जने मुड़े कोई उठाए बाटे हो। आए, जाइत बाटे काट के लेके आइत बाटे, अब पनिया ले बाटे ना तो पनियो पियाई देबे। अरे ए बहिनी, सुबियर नाई होत बाटे, संझा होत बाटे, पूजा करे के बाटे, और काम काज इतना कुल्ला पड़ा बाटे कि जे कहिया का खोपड़ी चकरात बाटे हमारे एकदम से ना। तो चलो ठीक है भैया बाबू बहिनी, हम जाइत बा गन्ना काटे। अगला एपिसोड नेक्स्ट वीडियो में यहाँ देखो। अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करो, कमेंट करो और बेल आइकन के प्रेस करो ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन मिल जाए, सबसे पहले आप वीडियो देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।